वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। का हो रे? सूखा मसाला मिस्त्री। का रे सारे, सूखा मसाला का होई? गिल्ला मसाला लेके बे, निचवा मारब कि सूखा मसाला लेके आवत है? का रे सारे झिंगना, हुआँ 1 घंटा में रहिबे करबे, मसलवा लेके अइबो करबे बे। मसलवा लेके अइबो करबे बे। लेके आओ तो मिस्त्री, हम तनी पेशाब कइके आवत है। काहे ना पेशाब करे जात है तैं? आवत ही, बस कइके आवत है। जो कइके आओ। जाड़े में पेशाब लगती है। ला मिस्त्री मसाला। लेके आई है मसाला? हाँ। उन तो गए ना बहन पेशाब करे, लौटबे न करिहैं। हाँ, ये बतावा का करे को? ये है 10 ना खाली पेशाब करे जाते हैं, कुल्ला करे जाते हैं, और कोनो काम करते ना आया। अरे मिस्त्री, कुल्ला करे भुलाई, हम कुल्ला कइके आवत ही। जाओ सारे कर कुल्ला, जा करा कुल्ला, कुल्ला करे जाते हैं दिन भर। का हो मिस्त्री चाचा? का हो मालिक? सुबेरे से बहन इतने पलस्तर भय? मालिक करते तो है, बैठा ना है, अब हो जाई। काहे, एक लेबर और बढ़ा लेते हैं? एक लेबर हो मालिक, कुल्ला करे गा हो। कुल्ला करे गइल बा? हाँ। को चाचा, सुबेरे से पांच बार आ चुके, ओके एको दाना देखे। एक काम करा, चला ही लागे हम तोहे दिखाई देई, नहीं कबे पैसो ना देब हम ओकर। अब चला। करेजा, हम तोहसे फोन में बतिया, हमारे दिहाड़ी पे आई, लेकिन दिहाड़ी एको पैसा के ना करे। देख ले मालिक, ये बैठ कुल्ला करत बा। उ तो ठीक बा चाचा, ई कुल्ला करत बा, लेकिन कुल्लवा करे कहाँ बा? ओ सरऊ, ये आवेला तू फोन से करेजा, I love you बोले, काम ना करबे।